झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा हो। आज हमका देखिहीं 15 दिन बाद ना, त बहुत खुश होइ जइहीं, कहिहीं आइ गई हमार। हमरे बिना त इनकर एक्को मिनट नाहीं चलत रहा। हमका देखते ही मान एकदम खुश होइ जइहीं। ए झिनकू के पापा, झिनकू के पापा। अरे, बोलत नाहीं हन, कहाँ हन? देखी तो। अरे हमरी माई, ई हाल देखा, घर दुआर ऐसे खुल्ले छोड़ के चल देहे हन घूमे टहरे। बतावा बहिनी, ऐसे खुल्ले घर दुआर छोड़ के चला गए हन, चाहे तो चोरी चमारी होइ जाए घरे में। हमरे गैर मौजूदगी में ए त मरिहीं, घर लुटवाई देइहीं। ए झिनको नाहीं देखात बाटे, का जनी कहाँ गवा बाटे। अ कलुआ क कहे रहे इनके साथे साथ रहे, उहो नाहीं देखात बाटे। अरे हमरी मइया, कहाँ गएन ए धन? जरूर कतौ बैठा होइहीं ए धन, जरूर कहूँ बैठा होइहीं। एक तो झिनकुआ के पापा वैसे ही बदनाम हन गाँव भरे में कि झिनकुआ के पापा और पुरबहिया के चक्कर चलत बाटे। ऊपर से ए हमेशा गायब रहत हन। अगर हम न रही, रोकथाम न करी ना, तो ए कौनो हालत एको दिन न बचई बेइज्जती बदनामी से। इन कलुआ पता नहीं कहाँ गवा बाटे, आवइ आज इन्हें बताउब हम। अरे, अरे, देखी तो, ई के हो? अरे हमार जिज्जी, तू हऊ? तो बहिनी, तू हमें नाहीं चीन्ह पाऊ? तो जिज्जी, चीन्ह त नाहीं पाए, तोहार चाले ढाल रंगे रूप बदल गवा बाटे। 15 दिन में देखत ही तू एकदम बदल गई हो। का बताई बहिनी, उहे हमार भौजइया कुल के से। तू त जनबे करत हो, हमें कहाँ कौनो सहूर बाटे केथो चीज के। उहे तो जिज्जी, हम सोचे है कैसे तू बदल गई वैसे। अच्छा, हमरे घर में केहू देखात नाहीं बाटे, झिनकुआ के पापा कतौ गवा हन का? नाही जिज्जी, अबे तो यहीं रहन, कलुआ उनके साथे रहा। हाँ, गा होइहीं कतौ यहीं, अगवारे पछवारे कतौ बैठा होइहीं, लेकिन कलुआ हमेशा साथन साथ लगा रहा था। तो मोरी बहिनी, का करी, हम कलुआ के साथे साथ उनके लगाए रहे यही बिना, यही बिना लगाए रहे कि जहिया कतौ हमें कुछ सुनई ना आवे, जहिया कलुआ उनके ऊपर नजर रखे, हमें बतावे कुल चीज। जनते ही हउ गाँव देश के हाल, सब वैसे मार बदनाम केहे हन हमरे झिनकुआ के पापा के। तो जिज्जी, सही कहू। ए हमरी जिज्जी, तोहे बुरा ना लागे, एक बात कहत ही। गाँव देश के मनई झूठे नाई कहते, जरूर कुछ देखे होई तबे कहत हन ना। तो बहिनी, इही के मारे त हम हमेशा झिनकुआ के पापा के बचौते रही, ताकि जहिया कतौ नजर में ना आवे केहू के। तो जिज्जी, जितना तू संभाल के रखबो, उतना थोड़े ना केहू संभाल के रखे। गाँव देश के तो काम ही है एक से एक बोली ठी बोली बोले के। तो बहिनी, आवे देखी कलुआ आवे तब पूछी हाल खबर का रहा का नाई। ए बहिनी, बोलते बतियात रहबू कि रच के बेगिया उतरवाबू? हमार मूड़ गरुआत बाटे कब्बे से। अरे, अरे, हाँ जिज्जी, हाँ, हाँ, ई तो हम भुलाइन गए। अरे हमार जिज्जी, बेगिया तो बड़ा भारी बाटे। का बात है, का लिहे हो? कुछ नाहीं बहिनी, का लिहे रहब, कुछ नाहीं। कुछ तो जरूर बाटे जिज्जी, तू बतावे न चाहत, बात अलग है। नैहरे जरूर कुछ न कुछ पाए अहू तू, तबे तोहार बेगिया इतना गरुआत बा ना। हाँ बहिनी, जनते ही हउ माई दादा के का हाल, का काम है। नैहरे से बिटिया आवे लागे तो 2-4 किलो चाउर, गेहूँ, दाल, नून, तेल जवन रहे आपन भर देई। सही कहू हमार जिज्जी। हाँ, तो है सीजन चलत रहा तो चिउरा और लाई गठियाए देहे हन, कहन के ले जा, लड़िकन खइहीं। तो का करी, हम लेहे आए बहिनी। भल किहू जिज्जी, लेहे आओ। खाली लइये चूरवा बाटे कि औरो कुछ बा? ए मोरी बहिनी, तुहसे का छुपाई, खाली लइये चूरा लियाए और कुछ नाई। चला ठीक बा जिज्जी, हमें सब खाए के मिले कि ना मिले? अरे, यह कोनो कहे वाली बात है, जरूर मिले। चला ठीक बा जिज्जी, और तोहार भौजइया ठीक बाटे? कौनो कामे बिना गई रहू, भवा कि नाई भवा? हाँ मोरी बहिनी, कुल अच्छे से निपट गवा, बीत बात गवा, तब हम कहे चली, झिनकुआ के पापा हमार जोहत होइहीं हमका। भल किहू जिज्जी, चली आओ। अरे, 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 ई हम का देखत ही? बड़की अम्मा। अरे बड़की अम्मा, तू? हाँ, हमहिन हई भैया। कहाँ रहे कल्लू तई? और तोर बड़का बप्पा कहाँ हन? अरे बड़का बप्पा ऊ नहरिया बाटे न, पुला पे बैठा हन, ताश खेलत हन। हम कहे 2 मिनट बैठा रहा ही, हम आवत ही घरे से। अच्छा, अच्छा, ठीक है। हे बड़की अम्मा, कुछ ले आए हो खाए बिना? हाँ रे, ले आई ही, ले आई ही, देब तोहूँ के, घबरा जिन। हाँ, हाँ, बड़की अम्मा, हमहू खाब, देखब ननियवरे से काव मिला बाटे। तब से तोहें एक ही गाना सुनाई। ला भैया, तू जहाँ नहीं तहाँ गाना सुनावत रहत है। अच्छा, ठीक है, सुनावा। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ ना बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, कलियाँ ना बिछाना। होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। हो बाहों में भर के वो हमको मदहोश बनाने वाले हैं। कलियाँ ना बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन। अरे बस कर, बस कर कलुआ, तैं और तोर गाना। जा अपने बड़के बप्पा के बुलाइ लियाओ तो, जा बुलाइ लियाओ, कहि दे बड़की अम्मा आई हैं। हाँ बड़की अम्मा, हम अब्बे जात ही, अब्बे जात ही, बुलाइ के लियावत ही। ए हमार जिज्जी, बहुत दूर से आई हो, थकी गई होबू, जा तोहूँ रच के आराम धाराम करा, तब फिर मिलब, बाद में बातचीत होए। हाँ बहिनी, चल, चलत ही आराम आराम करब तनी, तब संझा के मिला होए। ठीक बा हमरे जिज्जी, चला।